सुनो। हाँ। मैं सोच रही थी अपना बाल कटवा लूं। कटवाए ले। बड़े मुश्किल से तो लंबे किए थे। मत कटवा। पर आजकल छोटे बालों का बहुत फैशन है। कटवाए ले। मगर लंबे बाल आपको बहुत अच्छे लगते हैं। मत कटवा। पर मेरी फ्रेंड कहती है तुम्हारे मुंह पे छोटे बाल अच्छे लगते हैं। कटवाए ले। पर छोटे बालों की चोटी नहीं बनती है। मत कटवा। मैं सोच रही हूँ एक बार तजुर्बा करके देख लूं। कटवाए ले। लेकिन खराब हो गए तो? मत कटवा। सोच रही हूँ कटवा ही लूं। कटवाए ले। अगर खराब हो गए तो आपकी जिम्मेदारी होगी। मत कटवा। छोटे बाल संभालना बहुत आसान होते हैं। कटवाए ले। मगर डर लगता है कहीं खराब ना हो जाए। मत कटवा। मैंने सोच लिया अब कटवा ही लूं। कटवाए ले। तो फिर कब चलें? मत कटवा। मैं अपनी मम्मी के यहाँ जाने के लिए बोल रही हूँ। कटवाए ले। अरे, आप सुन ही रहे हो, क्या कह रहे हो? मत कटवा। अरे, आपकी तबीयत ठीक है? कहीं पागल तो नहीं हो गए हो? कटवाए ले। मत कटवा। कटवाए ले। मत कटवा। कटवाए ले। मत कटवा।